अब की गरमी मा सजनवा बोला घर कहिया अउबा ना। अब की गरमी मा सजनवा बोला घर कहिया अउबा ना। सूखा गइल खेत खरिहनवा, बोला घर कहिया अउबा ना। सूखा गइल खेत खरिहनवा, बोला घर कहिया अउबा ना। पुरुबा पवन मोरा जियरा जारे, पुरुबा पवन मोरा जियरा जारे। बोलिया सुनावै कौआ ना, अब की गरमी मा सजनवा, बोला घर कहिया अउबा ना। बोलिया सुनावै मुर्गवा ना, अब की गरमी मा सजनवा, बोला घर कहिया अउबा ना। हर हर चलै आंधी तूफनवा, बोला घर कहिया अउबा ना। हर हर चलै आंधी तूफनवा, बोला घर कहिया अउबा ना। राम दे बहिनी, ऐसे एतनी आंधी आवत बा, एतना तूफान चलत बा कि हरदम हमार जीव धुकुर पुकुर, धुकुर पुकुर करा करत है। अब का कही बहिनी, तोहरे सबकी खान हमरे घरौ नाई ना कि पक्का बना हो, उहै मड़ई वड़ई का घर बा। तोहरे सब तो बैठा हुआ बा बढ़िया पक्का घरे मा छाहे छाहे। मुला अब्बे जोर से पानी बरसै लागे त हमार छानी चुवै लागत। ये जान लिया सब्जी छौंकती रही थी त सब्जी में पानी डारे के जरूरत ही नाई परत, भगवान ऊपरे से छोड़ दिया थे। अब का कहे के बा बहिनी, कुल हलिया हमार जनती नहीं यहाँ सब जन। यही के मारा कहा बा बहिनी, भाई पटीदार केहू के होते नाय, सब खाली अपने अपने चालाकी में लाग रहा थी। अब देखा बहिनी, हमरे घर के हाल देखी, हमरे झिनकुआ के बप्पा जिंदगी भर यही खेती बारी में लाग रहे, जोतब, बोउब, निराउब, बैठाउब, काटब, कुल वनही देखत। अब हमरे देवर दुनो जने जिंदगी भर बहिनी दिल्ली बम्बई कमान। अब आखिर में बहिनी बंटवारा भवा, त खेत बारी घर दुआर सब आधा आधा लई लिहिन। मुला बहिनी आपन रुपया केहू नाय बांटिस कि अपने कमाई मा के दई दिए। अब बहिनी का करे, देबे करिहैं, उ त उनके सबके कमाई। त बहिनी सबके त रुपया रही, सब जने आपन आपन बनवाई लिही। हमरे झिनकू के बप्पा कमाई नाय जात रहे, त हमरे सब का बनवाई। त बहिनी वह मड़ई वड़ई धई के रहत है अबही। झिनकू के बप्पा गवा है हमरे कमाए, अब अगर आप सबके दुआ लागे त की जान हमरे घरे पक्का बनि जाए बहिनी। उहै कहत है बहिनी, ऐसे ती बहुत जोर आंधी आवत है, छनिया वनिया एकदम हिले डोलै लागत है। अब बहिनी दू ठू पटरा रहा टीना के, वही छनिया पे धई दे है जौने चुवै ना। अउ पटरवा बहिनी अउर भर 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 करत है, जैसे लागत केहू दलिद्दर खदियरत बा बहिनी। नाही त बिना बराती के बाजा बाजत रहत बहिनी हमरे घरे 24 घंटा, बस खाली हवा बहती रहे बस। अरे बहिनी, हम तो काने में ईयरफोन लगाई के सोई जाइत, बाकी बूढ़ा हमरे बहुत चिल्लात ही। अब बहिनी टोला पड़ोस वाले परेशान होइ जात। अब का करी बहिनी, आपन परेशानी देखी कि सबके परेशानी देखी? हाँ, नहीं त। अरे बहिनी, एक चीज तो बतउबे नाई किहन तोहरे सबका। देखा, आज हम पलासी के फूल तूरे आए। हाँ बहिनी, वही छिउलवा का फुलवा हुई। जौन गोल गोल पतवा हुअत है जंगलवा में। देखती नाई हो केतना नीक फुलान बा। बहिनी, एकर सब्जी बहुत स्टैंडर्ड बनत। अगर पाए जा त बहिनी प्लेटे सहित खाई जाबू। हाँ, एतनी मस्त बनत। त बहिनी, आज यह पलासी के फूले के सब्जी चलत हई बनाउ। हाँ, हमरे बूढ़ा मनसानी है, कहिन लउतू बनउतू वह पलासी के फूलवा के सब्जिया। त बहिनी, अब तूर लिहन, लइ चली बनाए ली समकियरे, ना आंधी पानी कउनो भरोसा नाई न कब आए जाए। समकियरे खाना पीना बनाई के आगी वागी बुताए दी चूल्ही मा के। नाई बहिनी, खतरा बहुत ज्यादा रहत है आगी वागी। हाँ बहिनी, जे चूल्हे पे खाना वाना बनावत हुए त सब जनी बहुत ध्यान राखत जा। आंधी पानी में चूल्ही उल्ही में आगी नाई रहे के चाही कब्भो। सावधानी सबसे बड़ी सुरक्षा हुए बहिनी। अच्छा ठीक बा बहिनी, चलत हई बनाउब सब्जी, तोहरे सबका देखाउब। अहे बहिनी, हे लुकवाई के लई जाब, नाई रहियन देख लइहे ललकी दखिनही त की जान मांग न ली। आ सबसे ज्यादा डेरी बहिनी चटकिलिया का लागत है हमें। हाँ बहिनी, सही कहत है, बहुत टोनही बा भतार काटी। राम दे बहिनी, अगर उ टोना लगाई दिए त तहार 6 महीना पेट झरे। हाँ? लागत बा बहिनी, फुला सही कहत है, बहुत तो नहीं बा। खैर जाए दिया बहिनी, देखाउब ना केहू का, ढाक तोप के लइके जावा अचरवा से। बहिरे बहिरे घूमै कहाँ जाला रजऊ, आवा सब्जी बनाए बानी खाला रजऊ। अरे बहिरे बहिरे घूमै कहाँ जाला रजऊ, आवा सब्जी बनाए बानी खाला रजऊ। अरे बड़की जीजी, ई केथुक सब्जी बनाए हउ दादा? हाँ बड़की जीजी, ऐसा सब्जी तो हम कभो देखे नाहीं रहन जिंदगी में। या देखा, आई गई भतार काटी, नेपात नेपात। अरे बड़की जीजी, केथुक सब्जी आई? जा बड़की जीजी, हमरे सबसे नाय बताई, अकेले अकेले बनाई लिहिउ। तोहरा सब जनी बतावत ही कुछ कि हमही बताई दी? जा बड़की जीजी, कवन चीज तुमसे नाय बताई थी हमरे? हो देखा, चटकीला खेत में खरबूजा पाक रहा तब बताए रहे। आ जीजी, वह दिन खिरवा तो हमरे सब बताए रहे चटकीला खेतवा में के। अरे बड़की जीजी, इहै नाय, केकरे अगुआरे का फरा बा, केकरे पिछुआरे का फरा बा, आ बगिया में का फरा बा, केकरे खेते में का फरा बा, एकर कुल के सूचना तो हमरे सब तुहका दी थी। आ तू कहत यहाँ तोहरे सब जनी कुछ बतउबे नाय करत। अरे हाँ बहिनी, ई बतिया तो सही बा, ई कुल सूचनवा तो यनही कुल मिला बतावत हिन हमसे। लावा फिर बहिनी बताइन दियन हनौ का। अरे ये ललकी दखिनाही, ई पलासी के फूले के सब्जी हुए, तोहन नाय खाए है? नाही बड़की जीजी, जिंदगी में पहली बार देखत है, तू खाए के बात करती है। अच्छा ठीक है बा दखिनाही, आज हम खवाए दी थी तनहन। रह जा बूढ़ा के बलाई, पहले उनके परसी दी खाए, तब तोहरे सब जनी के परसी, और खाई लिया तब जाए। हाय रे मरी मैया, आज बड़की जीजी कैसे मोहाई गई अपने सब करे दखिनाही। हाँ ललका जीजी सही कहती। अरे होए, ढेला ढोवे से का मतलब बा? कम से कम सब्जिया खाए के मिले, देखा जाए कैसे बनी बा। बूढ़ा, हे बूढ़ा, अरे बूढ़ा, खबरा बनी गा बा, आवा खा। अरे खा अम्मा खा, खाए के देखा कैसे बनी बा सब्जी। हाँ देखा तो बानी की मुला खाई तब पता चल। अब अपने जान में त नीके बनाए है अम्मा, मुला तुहे पसंद आवे तब जाना। अरे बड़की जीजी, महकत एतनी बढ़िया बा त खान केतनी नीक होए। आहाहाहा, अरे खुशबुए से एकदम मन खुश होइ जात। अरे बड़की जीजी, हमरे सब तो बड़े मौका से पहुँच गए। गरम गरम पूड़ी और पलासी फूले के सब्जी कचौड़ी खाए के मिली गई। अरे अम्मा, का लखत यहाँ खा, जौने हमारा सब खाई। अरे वाह रे मटकी वाह, एतनी नीक सब्जी बने है कि एकदम हमार तबीयत खुश होई। लावा हमहू खाए के देखी तो। अरे हाँ बड़की जीजी, एकदम गजब का सब्जी बनी बाय। ए बहिनी सब जनी बखान करती हैं, लावा हमहू देखी। अरे बड़की जीजी, एतनी नीक सब्जी कहाँ सीखी हो बनावे? राम धे बड़की जीजी, एतनी नीक सब्जी बनी बा कि इहे मन कहत बा थरियवा सहित खाए जाए। चला बहिनी, हमार मेहनत सफल होई गए, हमरे बूढ़ा के पसंद आए गए सब्जी। अब बहिनी तोहरे सबके खिया अगर पलासी के फूल होए तो सब्जी लाए लाए बनावत जाई और खात जाई, तब हमसे बतायु। ज्यादा कुछ नाहीं करे के बा बहिनी, जैसे मसालादार सब्जी घरे बनावत हू वैसे बने, उहे फूल तूर तूर। चली बहिनी, इनके सबका खवाए के तब के हमहू खाई, काहे से भूख बहुत जोरी लागी बे। अच्छा चलत हई बहिनी, अगर वीडियो नीक लाग होए तो वीडियो का लाइक कर दिहु, शेयर कर दिया जाए कहूँ कहूँ, और कमेंट तो जरूर लिख के बतावत जाए कि हमार सब्जी और हमार वीडियो कैसन लाग।